श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। ओहो, मैं क्या करूं, ये बुढ़िया तो और दरवाजे पे बैठी रहती है। ओ दादी, दादी जी। का हुआ दादा? अरे मोरे मैया रे बापा रे, अरे ले ले ला, देखा इनका, ये का पहिरे हैं? क्या पहनी हूँ दादी जी? कपड़े तो पहनी हूँ। अरे मोरे मैया हो दादा, मने गोड़वा का कपड़वा कुकुरा नोच ले गया है का? What is कुकुरा? ये कुकुरा क्या होता है दादी? भतार काटो का बेटिया, कुकुरा का हुआ था? कुकुरा नहीं जान, बिलाई तो से आई है। अब चार ठो कुकुर घेर के दौड़ाई ले, अब समझ में आ जाए। अब भागन जैसे फुरगुद्दी। अरे दादी जी, मैं बिलाई से नहीं आई हूँ, मैं तो शहर से आई हूँ। हमारे शहर में कुकुरा नहीं बोला जाता है, कुत्ता या डॉग बोला जाता है। अरे यही हम पैनमा से धइ के पैनहर देबे, बात तू जान रख। जा पहले सुतारे से कपड़ा पहिर के जा, जा भागो यहाँ से। तो वही लगे जाए, कहूँ बर बजारे रोज तोहर तैयारी रहत है। देखते हैं मैं क्या करूं, बुढ़िया की समझ में नहीं आता है, मेरे कपड़ों पे हमेशा कुछ ना कुछ टिप्पणी किया करती है। का कहा तो तोहरे कपड़ा पर हम खोपड़ी किया करे थे? आवा जो, आवा जो, आज मोटकी कहिया आवा जो। अरे तोहर हम न करनी बनवा जान तो तोहे का जाने। दादा रे बाप, हमरा पाया का लुगा पहिरत पहिरत जीव चला गए। ठीक है, ससुर के सामने, जेठ के सामने ऐसे मूड़े तापे धापे बीता है जिंदगी। अय्या न कोई लीला देखा, ये का पहिरा है बित्ती बित्ती भरे खाए रे दादा, न शर्म न लिहाज, मारे ही नाक काट के धरे हैं ये। अरे दादी जी, ये पुराना जमाना नहीं है, इस जमाने में सभी लोग ऐसा ही पहनते हैं, ये फैशन है। अरे आग को लागो ऐसन फैशन, आग लागे, बरल जाए, सुलगा परल जाए दादा, एका फैशन कहत हैं जवन है। पहले रहा नेक के पूरा शरीर तोपा रहे, बताओ ले हाल, ऐसन कुल कपड़ा पहिर के जइहैं चौराहे, मनई का कहिहैं भला। राम, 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 ऐसन कच्छा पहिरा है, तने देखो, माई हमार। का भई अम्मा? अरे देखो ये सोटा ऐसन खड़ी है, का भई अम्मा? हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, अरे तू ऐसन वेशभूषा बनाई के कहाँ जाती है? मरबू नाक पूँछ काट लिया। वो गाँव का मेहरारू चार जनी में बैठ के गाले गाल धरिहैं, चार जनी में फुसकी मरिहैं, जानियो, मारे धसाए है यू। हमारी तो जिंदगी नरक है तुम लोग के साथ पड़ के। नाहीं देखा दुलहिन, अगर भाई ढंग से कपड़ा पहिरा के है, तब तो तुहे हम यहाँ रहे देबे, नाहीं तो जा वही बम्बई, और बम्बई में जवन मन कहे तवन तू करो, लेकिन यहाँ अपने देखत, ऐसा हम नाहीं होए देब तो नाहीं होए देब तो नाहीं होए देब। ओ my God, क्या करूं? घर में ऐसे लोग रहते हैं ना, तो घर तो बिल्कुल समझ लीजिए नर्क रहता है। आई रे मोरी मैया, जाओ दादा, जाओ जिज्जी, जाओ जिज्जी, तोहार पतोह तो और भाई एकदम जान लियो, फाता अंग्रेज है। नाहीं, अब देख लियो ललका, देख लियो, देख लियो कैसन चार मनई हँसावत है गाँव मइहाँ, ऊँच नीच सबे है। देखो कैसन सबका हँसावत है ये। चौराहे पर बहिनी चली जइहैं, तमाम छिनरा बैठा रहत है चौराहे पर। यहाँ बताओ कवन इज्जत रह जाई, कौन इज्जत, समाज में मुँह देखावे लायक नाहीं रह जाब जान। यही गाँव के मनई कहिहैं कि अपने पतोहे के पहिरावा रोको, और नाहीं तो एका भेजो जाई बम्बई, नहीं गाँव का और बिटिया बर्बाद हो जाई इनका देखा। ए काव देखी था दादा, ए काव देखी था, हे भगवान, हे परमात्मा, हे माता रानी, काव देखी था हम। क्या हुआ दखिना काकी, हमको देखी नहीं हो कभी क्या? अरे बहिनी, देखेन काहे नहीं, लेकिन अब ऐसन नहीं देखेन है। वो चाहे जवन ना, लेकिन बहुत झकास लागत है कपड़वा। का रे ललकी भतरा काटी, तोकरो मना करत है का ऐसे पहिरे का? अरे हमार जिज्जी, ऐसन कपड़ा जो हम पहिर लियाई ना, चौराहे पे चली जाई तो सारे मनई पटी जइहैं। अच्छा तो अपन बात बंद कर, बंद कर भतरा काटी, बंद कर। नाहीं भाई, हम अपने घर में नाहीं रह देब, अपने जमीनी में नाहीं रह देब। जाए मोटका दोनों परानी बनवारी, जहाँ बनवाए हुए वहाँ रहे। हम तो नाहीं रह देब भाई, हम ना रह देब भाई, ऐसन मेहरारू का हम तो नाहीं रह देब घर में। दुलहिन, हमारा चार मनई में परिचय है, चार मनई में उठना बैठना है। पूरा गाँव का मनई हमार दादी दादी कहत बाटे, अब पता लाग दादी का नतोहिया ही पहिरे घूमती है। देखो अम्मा, का करबो, या तो भाई इनके दुल्हा के लगे फोन करो, इनके दुल्हा जैसे कहे तैसे करो। उनके पास क्या फोन करोगी, वही तो ये कपड़ा लेके दिए हैं। नाहीं तो तुहैं ई कपड़ा कहिया लइके दिहिन, कहिया लइके दिहिन? आजै हम्मै बताओ, उनका तो हम करनी बनाई देब वही लागे। हाँ, बहुत अपने मन के करी हैं तो। हमारे बर्थडे वाले दिन हमको गिफ्ट दिए थे। नाहीं जिज्जी, ई तो भाई नीक नाहीं लागत है कि पतोह लोग पहिरें। मम्मी जी, पता नहीं क्यों मेरे कपड़े से आप सबको क्या एलर्जी है। मैं पहनी हूँ, मुझे पसंद है, मैं यही सब कपड़े चूज करती हूँ। नाहीं दुलहिन, तई बम्बई नाहीं हुए, ई गाँवा हुए, और गाँवा महिया बहिन बिटिया हई, चार ठो दादी हई, मेहरारू हई, और देवरान जेठानी, भला बताओ, ई मेर देखिहैं, ई तो गाँव के बिटिया बिगड़िहैं कि नाहीं बिगड़िहैं? तू पहिरे हू, अब नाहीं कहे के चाही जिज्जी, अंग अंग अलान है। चार ठो बिटिया देखत ही, उनहू पहिरे के मन करी कि नाहीं पहिरे के मन करी? तो ऐसे से गाँव तो बर्बाद होइ जाई आपन। भाई देखो, दुइ बिटिया हमरहू बाटी, एक बिटिया दखिनहा के बाटे, और गाँव में तमाम बिटिया ही। भाई, यह मेर कपड़ा पर तो पाबंदी लागे के चाही। मम्मी, आप सब बात करो, मैं अभी मार्केट से आती हूँ, मुझे कुछ मेकअप का सामान लेना है। ई पहिर के बाजार नाई जाबो तो नाई जाबो तो नाई जाबो। भौजी, पाए लागी। अरे हे भैया हे, ना आयो भैया, अरे ना भाई, ना आयो, ना आयो भैया, ना आयो। का होई गे भौजी? अरे भैया, दुलहिन कच्छा पहिरे बाटी, यही मारा बड़की जिज्जी कहत ही ना आओ। अच्छा ठीक है भौजी। जाओ ललका, तुहैं ऐसा नाई कहे के चाही। अरे जिज्जी, तब अब जब पहिरे हई तब का कही? अरे ललका आंटी, आने देती अंकल जी को, क्या हुआ था? मैं कपड़े तो पहने हूँ ना। दादा रे दादा, राम हो राम, हमार दादा पूरा उमर बीत गए, हम ऐसन कुल कपड़ा न पहिरे, न पहिरे देखन। पतोह लइके आयन, वनहू ना देखन, भगवान रोजे ना करे। हमार बिटिया रही, वनहू सब नाई पहिरी दादा, भगवान रोजे ना करे। लेकिन ये का आई हैं, गाँव भर में दिया जा रहे हैं। अब भाई देख लियो, घर भरे के लागत है बेकार। और ई कपड़ा नाई पहिरे का, ई कपड़ा अंदर पहिरा जात है, जानेउ, एकरे ऊपर से धोती पहिराओ। ओ my God, ठीक है मम्मी जी, मैं कपड़े चेंज कर देती हूँ। ठीक है, जा करके साड़ी बांध लेती हूँ। हाँ हमार प्यारी बहुरिया, जाके बांध लियो।